अम्मा, मोबाइलिया लियो? हाँ, मोबाइल वोबाइल सब धइले ही बेगी के अंदर है, ओके नहीं परेशान हो। अच्छा सुनो, बिटिया आए हैं, उनका ठीक ठाक से राखत जाओ। हमार 5-6 दिन के टाइम हुआँ लाग जाए, आवे जाए के 2 दिन के, मान के चल के 8-9 दिन लागी। हमरे बिटियन का कौनो दिक्कत ही ना होए, ना हमरे नाती नातिन का होए। साल भर में एक बार आवत है, अच्छे से राखत जाओ, नीक नीक बनावत खवावत जाओ। पैसा रुपया के उ नाई है, बनिया खिया कहि दे, जवन सामान लागे ले आओ और सब्जी ले आओ। अम्मा, तुम तो जानती हो कि हमें तो रहक नहीं, हम तो चली जाबे अपने घर का आज संझा का। उनका दुइ जनी का समझाए के जा। हमहू अउबे 8-10 दिन बाद, हमरे अम्मा के तबीयत खराब है, हम तो पहिले न बताए रहन तोका। हाँ तो सुनि ला तोहरे सभे, हमार बिटिये आई हैं, कौनो कमी ना होए पावे और ना हमरे नाती नतिनिन का होए पावे। बात अच्छे से जान लेत जाओ, नहीं हमसे बुरा होए ना कोई। आई गए नगर हम तो। और लड़कन का प्यार से राखू, जवन कुछ मंगिहे रस गट्टा कुल मंगाए के खवाए पियाए देवा करू, चाह पानी टाइम पर दई देवा करू बनाए के। अब बच्ची हरे के मूड़ उड़ बांध देवा करू, रोज नाई अउती बाभिन बिसु नहीं, समझियो कि नाई? हाँ अम्मा, तू परेशान ना हो, तू जा आराम से, हुआँ राधे रानी के जय बोलत रहू, हम हियाँ सब कइ दियबे। अच्छे से करब, ऐसा करब कि आए के बाद बखान करिहें दोनों जन। हाँ, हाँ, आप जाएँ, ध्यान से जाएँ। हाँ, सफर में कोई से ज्यादा बोली बतलाए न। खैर, तोहार तो बस बुक है बजरिया से, तो वही जितना बस में यात्री हैं, आसे पास के हैं, तो उतने लोगन से बातचीत किहू, समझियो? हमें तोहार दू जनी के भरोसा नाई ना, कैसे कि जब जब हम कहूँ जाई, तब तब तू सब हमरे बिटियन से लड़ जात हो कि कौनो बात ही ना है। हम जात ही, अब के आउब तो सुने के ना मिले कुछ, बिटिया रोज ना अउती। हाँ अम्मा, कहि देन, इतनी पागल थोड़ी है। बेफिकर होइके जाओ सासू अम्मा, हम पूरा घर संभार देब, ऐसा संभारब कि लोग बखान करिहें। मौसी के बेगिया कहाँ गए? ई तो अम्मा तोहरे वाली बेगिया है ना। दूनो जनी आपन मोबाइल संभार के धई देव। का करबे 20 ठो बेग, यही बेगिया में हमहू आपन चार ठो धोती धई ले ये वहाँ, और मोबाइलो यहीं धरे है। एक्के मोबाइल जात है बच्ची वाला, हम ना ले जात है आपन। अपने घरे फोन कइके बताई दिहे ही कि फोन मौसी वाले नंबर पर कइ लेइहैं। आ तोहरे सब आराम से रहत जाऊ, कौनो दिक्कत परेशानी न सहू। यह ठीक है मौसी, ज्यादा सामान रहे पर ज्यादा ध्यान रखे का पड़त है। ठीक है, आपन मोबाइल अलमारिया में धई गया है ना, ना यहरी वहरी धई जाता, लड़के कुचुर कुचुर कइ के खराब कइ दिए। हम स्विच ऑफ कइके ओका बक्सी में भर देहे, ओका दिक्कत ही नाहीं है। तू सब घर देखियो और जाती है जल्दी, जब तोहार अम्मा ठीक होइहैं ना, जब्बे चली आओ, कौनो जरूरी नाहीं ना कि हम जब आई तब्बे आवा। हाँ, हाँ, सासू अम्मा, बिल्कुल, हम जल्दी चली आउबे। हमें खुदे अपने घर का फिकिर है, ये सभे तो नैहरे जाए का कहती हैं, तो अगर वह ठीक हो जइहैं तो जल्दी आ जाए, तो इनका सबका भेज दिया। ए अम्मा, हमरे सबके लिए हुआँ से काव लउबू, कुछ लेहे आयो। हाँ सासू अम्मा, कुछ लायो जरूर, हम आशा रखबे, बिना कुछ लेहे ना आयो। अब पैसा वैसा खूब ढेर के लेहे, हमें सब पता है। अब हियाँ से हम काव बताई दी, काव लेहे अइबे, जवन देखब तवन लेहे अइबे। आ चूड़ी तो ना ले अइबे केहू का ता, एकर ता मुँह ना बाए रहू, के के नाप कौन, के के नाप कवन, वो अलग बात या। हाँ, हुआँ जाबे, सेंदूर बिंदी जौन देखब, कपड़ा सपड़ा देख लेब कुछ। अतना तमाम लड़के हैं, उनके ले आई, तोहार सबके केतना रुपया खर्च कइ देबे हम। तो ज्यादा मुँह ना बावा, यहीं जा जा ले लिहू जेका जौन लेका। हुआँ से हम बूढ़े होइके लाद के लेके अइबे, बेगी में ऐसे जगह ना आइबे। जाए दा, तो हम कौनो खुशो ना आए ही, या तो कह के जा कि कुछ ना कुछ तो लेन के अउबे। हाँ अम्मा, आशा तो धराई जा, कुछ ना कुछ लइके आयो, ऐसे ना है। जब तू सब घर अच्छे से रखे रहबू, घर में लड़ाई झगड़ा ना करबू, सुलह साहुत से रहबू, फोन वोन हियाँ से करबे, पता चले अच्छे से यहाँ, तब तो कुछ ना कुछ लइबे। और अगर सुनेन दूनो जनी झोटा नचौगल किहू, लड़ाई झगड़ा किहू, तो एक्को कुछ ना लइके अउबे। समझ में आई? जात ही। राधे राधे सासू अम्मा। राधे राधे। राधे राधे सासू अम्मा। राधे राधे। राधे कृष्णा सासू अम्मा। अच्छा तो मझिली छोटकी, जाई हम तैयार हो जाई, चली जाई। हाँ हाँ बड़की जीजी, जा तैयार हो जा। भैया बहिनी लोग, हमार सास गई वृंदावन की यात्रा पर। अब घर के मलकिन भएन हम मझिली और छोटकी। अब आगे देखिए आप, हम सब घर कैसे चलाइत है। नंदी लोग आए हैं, लड़के आए हैं, जवन काम कभो न भए वह करवाई लिए। आप देखिए, बहुत मजेदार वीडियो है। दीदी रे, जा पिसना सान ले, दलिया चौरा चढ़ाए ही, सब्जिया भूजे ही, जा ला पिसना सान ले। तुहिन सान ले बच्ची, हम सबेरे से चौका बर्तन केहेन, बहारन बटोरन, अबे आके बैठतिन यही, तुहिन सान ले, थक गएन। अब देख ले, हमहू कोनो कम ना केहेन, नहाएन धोएन, दाल चाउर सब्जी तैयार केहेन। अब तनिक अटवा सान के रोटिया सेंक देबू तो कुछ होइ ना जाए। अम्मा जब से गई तब से हमार करत करत हालत खराब होइ गया है। देखत या ललका जीजी, कितना मजा आवत है। जब से सासू अम्मा गए हैं तब से दोनों बहिन से सारा काम करवावत है, रोए रोए जाती हैं। आ यहाँ बैठे बैठे खात रही चाड़ के, तो कहें ई नीक नाई बना, ऊ नीक नाई बना। अब पता चलत है ना कि कितना नीक बनत है। सही कहत या, हमरे सबके करे कौनो कीमत ना रही। हम तो कहे सासू अम्मा 8-9 दिन के बजाय 10-20 दिन, 30 दिन बाद आवे, इतना जल्दी ना आवे। मजा आ जाए, हमरे सब यही आराम कइ लेई खूब। देखत या दीदी, ये सब हंसी मजाक उड़ाए हैं हमार सबके। जा तू कइ ला, अब हम थक गए, हम दाल चाउर सब्जी बना चुके, सोचे रहे नैहरे जाबे आराम करबे, यह आराम करत ही। सासू अम्मा हमार चली गई वृंदावन, तो ये सब बहुत भूखे हैं यहाँ। जाई बहिनी, सानिन दे पिसना। इतनी देर से दोनों हथिये सुनत हैं, इनाय कहती हैं, "ला पिसना सान दे।" हींगो में पानी नाय घोरी, जब से हमार महतारी गए, दुइनो बैठ जाती सबेरे उठ के, ठीक है, और बताए दी हैं, हियाँ ऊ है, ऊ है, ला ला बनावा, खवावा। आज 3 दिन बीत गया, हमसे बर्दाश्त अब नाय होत है। कुकुरवा अड़वे बिलरिया का, बिलरिया अड़वे पूँछ। ई का करतिया दूनो जनी? अरे बच्ची लोग, जल्दी जल्दी हाथ चलावा, लड़के भुखान होइहैं हमार। अब पहिले हमरे लड़कन का खवाए पियाए दियो, तब अपने लड़कन का खाना पानी दियो। है नहीं तो तोहार लड़के दाल सब्जी सखर खाए लेत हैं, हमरे लड़कन का झूर झूर मिलत है। पहिले हमार लड़के हम सब खाए लेबे, तब जौन बचे, तब तोहार लड़के खाए लिहे, तब तू दूनो जनी खाऊ, जैसे हम दुइ जनी खात रहेन है। खाना बनावे वाला हमेशा बाद में खाई से। हैं? और का, हमरे सबका ना देखत रहू, बनाए के सबका खवाए पियाए के बर्तन चौका कइ के तब खात रहेन। अब दूनो जनी यहाँ रोए रोए बनावत या, न जानी कब बने तैयार हो। अंगना में अतना घाम होइगा, अब इनके खाब ना तैयार बा। अब घामे में रोटी सेकिहैं, संझा कहिहैं मूड़ पिरात है। अरे जल्दी जल्दी बनाए के छुट्टी करो, घामे में कब तक हम दुइ जनी बैठ के रखावत रहबे, कब तक बनावत या? और फिर बाद में यह कहबू कि हमसे घामे में काम करावत गई। सबेरन 4 बजे उठ के जल्दी बनाए लेवा करो, अंगना में घाम आवे पहले। अरे छोटकी, ऐसा ना करे कि कह दे मड़हवा में बनावा करे दूनो जनी, जब ये सब चींटी के चाल से बनावत ही। अरे नाय ललका जीजी, ऐसा कुछ नाय ना। मड़हवा में कह देबू ना, इनके सबके काम बूत नाय करे आओ। गर्मी के महीना में लगाई दीहैं आगी। नहीं तो बर वर जाए हमारे मड़हवो। बनवे दे, घामे में बनवे चाहे सीती में बनवे, हमारे सबका खाए से मतलब है, बनवे से नाय। ई तो बैठी रही थी, कहूँ जुठार उठार ना दिए कुछ, देखत ही रही थी। ए, फालतू बकवास न किहू, दुइनो जनी मचक्का चढ़ी जौन बैठी है, समझी? तू का देखे आँखिन फूटत यह हमार। ए, आई है बड़ी मड़हवा में न बनइहैं, फूक देइहैं। तू सब हमरे घरा का टहलिया करे जातू ना, तोरे सबके नजर में कतनी लौधर ये है। यहाँ चार चार लड़का के माई होइ गएन, अबहीं तुहें लागत है हम सब कुछ करबे न भएन। अपना का बहुत ज्यादा तोहरे सबे गिनाए यहाँ। शर्म लिहाज तो इनके अहै नाई, दूनो जने के घुआर घुआर पी लेहे यहाँ, हैं? कि ससुराई से नंद आए हैं, उनसे खा पानी बनवावत यहाँ, लड़कन से गोबर पानी करावत यहाँ, अपना दूनो जनी आराम कर रही हैं। आवे दे हमरे अम्मा का, तब तोहार पता चले। एमा पता चले वाली कवन सी बात या? अइहें बूढ़ा टूढ़ा, लड़बे त करिहें, लड़ी लेबे। ए, नहीं तो तोरे से तो बने बने ना खवाए ही, तोहरा सबके फर्ज ना, 10-5 दिन हमरे सबका आराम करे दिया। ललका जीजी, हम का सोचत रहेन कि एन्हन बीचे में ना सेढ़ा, फरा, पना, फुलौरी, जवन कुछ अपने सब बनवे का तरसत रहेन कि गर्मी बहुत लागे, देर तक बने, गर्मी बहुत लागे, देर तक बने, तो ओका कुल इनके सबसे बनवाए काहे न लीन जाए? लड़िका मांगत रहे, एहू सबे खाए लेइहें यही बहाने। आ हमहू तुहू अही तो एतना कहाँ गर्मी बर्दाश्त कर पइबे, एतनी देर चूल्हा पे कहाँ बैठ? हाँ, हाँ, सही कहे। अच्छा, एक काम करू बच्ची लोग कि चाउर के आटा तो हम तैयार कइके दइ देबे, धरा है, चाल वाल देबे, और दाल वाल फुलोइला, संझा का फरा बनाइला, कल पना फुलौरी बनाए दिहु, फिर सेंड़ा बनाए दिहु, पाता लाए देबे, सब चीज बनाए बनाए के सब जौन यहाँ खवाए दिया जा। और जब परिवार ज्यादा होइ जात, एक तो अटत बटत ना, और दूसर बात ई होइ जात है कि गर्मी में करे के, तो यही लिए कहत है दूनो जनी कइ के खवाए दे। तोका हम दूनो जनी नौकरानी देखात यही, का समझत यह? बहाना से काम शुरू कराओ कि बच्ची एक आध टाइम तोहरे सब बनाए ले, तब से चूल्हा में हलती ना आई यहाँ। अब हमार सबके मजबूरी है कि हमार नान नान लड़के हैं, नहीं जाइत काकी वाकी के यहाँ खाए, कोर्रा कटती दूनो जनी, तब पता चलत। नहीं, ये सब वह समझे हैं। पहले तो संझा की अम्मा गई तो बड़े प्यार से कही कि "ए दीदी, एक दो दिन तोहरे से अपने हाथे से खवाए दे।" अब जब करे लागे तो एकदम में छोड़ छाड़ के बैठी रही। अब वो में निगरानी करत ही बैठ के, कितना खराब लागत है। शर्म लिहाज तो है ना, कब गाँव देश के कोई आ जाए तो का कहे इनका दो जनी का। ए मम्मी, खाना दे दिया, भूख लागे है। अंजलि बिटिया भुखाई गए बाटी। अच्छा, बुआ हरे बनवती यहाँ खाना, अब खायो। ए दीदी, का बना, का रहि गा? ला हमरे बिटिया खाब दे तो, हमार बिटिया भुखानी। भुखानी हुई है, अबे कुछ नहीं बना है। अबे जुरते सब्जी छौंके ना, जुरते दाल चढ़ाए, जुरते चाउर चढ़ाए। अबे कुछ ना, जा 1 घंटा बाद आई तब बने। अबे पिसान सान, अब रोटी बनाई तब। अंजलि बिटिया भुखानी है, इनका अंजलि बिटिया बिटिया ही, हमार सबके लड़के ना है। सवेरे से चाहे उससे भी तो ना पाए हैं। इनके तो चार चार ठू ब्रेड और पापे ठूसे बैठा है, तब्बो भुखाए गए। ए, चली जा भाई, यहाँ कोनो खाना वाना नहीं बना है। तार माई इतनी जब हाथ ही तो का बनाए काहे ना धई दी। ना, बड़ी सरियारी महतारी बनत यहाँ। हैं? हमार सबके लड़के न हुए, हमार लड़कन के ना भूख लागबे, ईंटा पाथर रहे वह सब। अपने लड़कन का त ब्रेड नाश्ता खूब झकाए देइहें, अब्बे समोसा मंगाए के खवाए देइहें। हमरे लड़कन का उहे दाल भात, उहे दाल भात, उहे दाल भात। अम्मा कहे रही कि बनिया खिया से कुल सामान ला ला, लड़कन कौनो कमी न कियो, लेकिन कुछ ना है। ए, हमका बुआ डांटी, खाना मांगेन तो बुआ डांटी हमका। तू रोवा ना बिटिया हमार, तू ना रोवा, बिल्कुल ना रोवा। अब्बे जितना डांटे हैं ना, इनके डांटब हम निकाल लेबे, तू ओके चिंता ना करा। ये हमरे बिटिया डांटे हैं ना, इनके लड़कन का ना रोवाए लेहन, तो हमहू का, हमारा नाव ललका ना है, का समझे हैं? तो चला अब खबवा तैयार तो होए दे, ना होए चला कल्लुआ से तुहें समोसा मंगा के खवा दी। ई बात तो सही कहत है कि जैसे हमरे बिटिया का डांटे हैं ना, वैसे मजा निकारे का है। एक काम करा जाए, चला काहे न बखरिया के गोहुआ खाली कराए दीन जाए। कुल लड़कवे इकट्ठा भा है ना, तो लड़कवे जब तक ये सब खबवा बनाए तैयार करिहे, तब तक लगाए दीन जाए बखारी के गोहूँ खाली कराए। एतना फूल के कली केहू नाई तूर के धई दी, सब यहाँ कइस खबो नाई बना है। हमरे लड़कन से गोहूँ वहूँ न ढोआयो, घामे हमार लड़के बीमार हो जइहें। वह घरे से वह घरे में लइके जाए में बहुत घाम लाग जाए, लड़के कुम्हिलाए जइहें हमार। एक खबो दे का तो कब मना कीसी, और कौन सा के मार दे? तोर बिटिया सोने का, सबका लड़का माटी का, हमार सबका तो कौनो हक्के नाई है कि डांट बोल दी। एक जमाना रहा सास नंद केतना लड़कन के मार पीटी देते रही सुधारे के नाम पर, तो नाई आज लड़कन के बोले तक का अधिकार नाई ना। काहे का बोलबियो? तो काहे का मारबू? हमार लड़का कुछ कहत है, खबो है तो मांगत है। देख आप चुपचाप बनाई के, हम सब नाई देत रहन तोरे लड़कन का खाना पानी, जौन हमरे लड़कन का ना देबू? फालतू वाली बात करत जात ही। चला ललका जिज्जी चला, आओ सब गोहूँ ढोआवा जा, तब पता चले। जब अपनेन का दुख परे तब पिराए। इन्हन तो बड़ा नरक कई दिही बहिनी। अम्मा गई का, इन्हन के तो ज्यादा लोला पसर गा है। मारत यहाँ हद मचाए दे हैं, न काम करे दे, न कुछ करे। हमरे सबके तो नरक कई दिहे यहाँ। एक काम करा जाए अपने सब, हियाँ से या तो चल दी, या तो बड़की भौजी का बुलाए ली। बड़की भौजी का बोलाए कुछु ना है। बड़की भौजी का का, उन्हों का लड़ दिया थी ना, झोटा नचौगल कइ लिया थी। अपने घरे अगर चला जाए तो कहिए यस कौन बात है कि पाँचे छह दिना मा कुल दल बल लइके आइ गई। ससुरे मा सास नंद के तनवो का तो डेरा है। एक काम करा जाए, अम्मा का फोन कइ दीन जाए, या तो अम्मा फोन कइ के समझइहें, अउर या तो अइहें। नाय, नाय, ई तो होइ जाए रामो के राही मा ठेली के ठेलवा। मने कौनो मेर बेचारा पैसा रुपया इकट्ठा कइ के गए हैं घूमे टहरे, तो घूम टहरे ले जाए। और रही बात, जब पूरा घूम के अइहें, तो अपने लड़कवन खातिर कुछ लइहें, अपने सबके खातिर कुछ लइहें। और ये आधे अधूरे में भाग गइहें, तो कुछ ना लइके अइहें, गुस्सइहें। और तो हमरे बस का तो नाय है कि हम इनका 10 रोज अखैया के बियान का खवैबे बनाई बनाई के, समझियो कि ना? हम तो फोन मिलावत ही अम्मा का, और कुछ ना। अय्या मोरी मैया, देखत यहाँ दीदी हमरे लड़कन का कागज के। ए भगवान, इतना नान नान लड़के हमार, इतना गोहूँ लादे मूड़े पर चलिउ नाय पावत है, मूड़ी डगर डगर करत है, पपिनिए, हथियरनिए, जो ना देखा, हमरे लड़कन से काव करावत यहाँ, आँखी से खून गिर जात है देखे पर, बर्दाश्त से बाहर आया। ए बहिनी, अब अम्मा का फोन करा, या ससुरे चले के करा तैयारी, ई बर्दाश्त नाय है। सही कहत है, अब हमहू का नाई बर्दाश्त है। अब्बे मिलाई थे फोन हम, अब बर्दाश्त नाई ना। ये मम्मी, खाना दे दे, हमले बहुत भूख लागी है। मामी माल माल के हमसे गोहूँ धोआवत है, हम मना के तो हमार कान नहीं दीदी। मम्मी, हम तो तलियो नाय पावत है, हमार मुलिया दगल मदल तलत है। बहुत दादा हम पलेता नहीं, हम ना, हम ताना ताबे हैं, बहुत देर की बनावा तू, तू आधी थिया तला मिया लाबे न तलबे। मम्मी, हमका कहीं सड़ऊ बरधऊ हाथी ऐसा तहा आय आय परा आ तार माई लाय के इहाँ राखे हैं। मम्मी, अब चला बाबा किहाँ, इहाँ न रहबे, नानी किहाँ कब्बो ना आउबे, भूल से ना आउबे मम्मी, अपने गलती जनम मा ना आउबे। मम्मी, हमहू का हाथी कहीं, कहीं हाथी नहीं के तार माई जितनी चर्बी चढ़ाए हैं, उतारी देब हम यही सब। न सुखवाए के पठाएन तो का? हमका कहीं हथियऊ चंभऊ खाए पाए तो वह थरिया भर पियलाई बिना, करे बिना ना आया। अतनी बड़ी हम सब रहन तो न जानी काव काव कैले। कहीं ऐसा आपकी यस हाल कराओ कि तू और तार माई येरी तरफ मुंह करे का सोचबू, समझियो? ऐसे ऐसे बहुत सारी बात कही मम्मी, गरियौती रही तोरे सबका। ए छोटकी, मिलाव अम्मा का फोन। अब पानी होइगा नकुना से ऊपर, अब नाई बर्दाश्त होत हमसे, चाहे जवन होए। जवने लड़कन का फूल तीना राखेन, अब्बे हमार सास ससुर ऐसे में देख ले, या लड़के जाए के हुआं बता दे हैं, नैहर छोड़ा दे हैं। वैसे एक दिन का हम हियाँ आवे न दे हैं, हम तुहे बताई देत ही। अब नकुना से ऊपर होइगा पानी, अब बर्दाश्त ना आया है। अब तुरंत फोन मिलाओ अम्मा का, आवे चाहे घूमे बूढ़ा वृंदावन, और चाहे ना घूमे, जौन इनका हाथिन का छूट दई के गए हैं ना, आए के आपन झेले। हम इनका हाथिन का बैठ के खवावे ता नाई, बनवे खवावे का तो कुछ नाई ना, बनाए खवाए दे, इतना भारी नाई परता। जवन ई हमरे लड़िकन से काम करावत हैं, ई छाती फाटत है देख के। सही कहती है, हमरे घरे वाले एका देखे के बाद बर्दाश्त न करिहैं, हमका कबो न आवे दइहैं, कबो न कहिहैं कि जा तू घर का चली जा। हाँ, नैहर छूट जाए, यही लिए फोन मिलावा अब बर्दाश्त से बाहर है। ए लड़को, जा, ई गोहूँ हुआँ कुराई आवा, जहाँ बताए हुए मामी हरे, ओकरे बाद आवा, खाब तैयार होइगा है। आवा खाए ला, दाल चाउर सब्जी खाए ला, रोटी रहेगा, भात चुक जाए तो एक भदेलिया उडाई देबे। है नहीं तो, अब घामे में रोटी ना सेका। जा, जा, गोहूँ धै धै आवत जा। Hello, hello. हाँ बिटिया, का हाल है संगीतिया? ए माई, हमार हाल बहुत खराब है, तू चली आवा बस। का होइगा? कौनो कमी है कि तबीयत खराब होइगा? हाय राम, हे राधा रानी, हमरे लड़िकन के रक्षा करा। का होइगा हमरे बिटिया का? ससुरैतिन बिटिया हमार बीमार ही, पतोहिए ध्यानो न देत होइए। का होइगा बतावा? घर में लड़ाई झगड़ा भा है कि तबीयत खराब है? कुछ तो बतावा। तबीयत वबीयत कुछ नाई खराब है अम्मा, तू बस चली आवा। ये भौजी अरे बहुत तांडव मचाए हैं, जब से गया तब से दोनों जनी बैठी रहा थी। बड़ी जनी तो चली गई वही दिन संझा का। हमहीं सबसे खा पानी बनवावा थी दोनों जूनी, हमहीं सबसे कपड़ा लत्ता धोआवा थी, सारा बहरवावा बटोरवावा, अपना दोनों जनी सिर्फ सिंगार के बैठी रहा थी, कुछ नाई करती। हाँ, बहुत दिमाग खराब के अम्मा हो ये सब। राम के कोप देखा, एनहन हमरे बिटियन का नौकरानी बनाए ली दादा। हाय दादा, काव समझाए के आए रहन, काव एनहन करतियाँ। यह कहत रहन कि हमरे बड़का होती तो ई ना हुआ पौता। एनहन दोनों कुछ भी कह सकत, इनके दोनों का भरोसा हमें नाई है। बताओ, सास नंद से काम करावतियाँ। उहे नाई अम्मा, अंगना में घामे में चूल्हा बरवावा थी, कहा थी जल्दी से झटपट 4 बजे उठ के बनैला त काहे घाम लागे। और लड़िकन से घामे में गोहूँ ढोवावत है, ननकन लड़िकवन से कहू के खाए नाई देती है। लड़के खाब मांगत है, कहा थी कुल ढोए उठे तब खायो। कहत रही हमार लड़के खाए लेंगे और हम सब खाए लेब, तो तोहार लड़के खइहें, ओकरे बाद जौन बचे तब तू दोनों बहिन खाबू, एकरे पहिले नाय खाए का है। चलिया अम्मा, अब नाई हमें जाए का पड़ जाए, फिर हम कब्बो आवे न पाउब। अगर लड़के जाए के कौनो शिकायत हुआ बताए दें अपने आजी आजा से। हाँ मोर अम्मा, अगर तू चाहत या कि तोहार बिटिया नैहरे आवे, तो चली आवा माई, अपना राधा रानी के दर्शन करा। हियाँ तोरे घर में राक्षसी बैठी, यहाँ तो तू हुआँ तीरथ बरत न करे पउबू। चली आवा माई। हाँ अम्मा, हम रखत हई हैं। जा, जा लड़को, ई गोहूँ कुरई के आवत जा, तब खाया। काव कहती हो कि जाओ यह खेप धई आओ, आओ खाओ? ऐसा कुछ नहीं है, जब तक पूरा गोहूँ न ढोए उठे, तब तक केहू का खाना पानी न मिले। और का, हुआँ बखरिया खोले ही तो आधे अधूरे में कुल ढोए उठे, तब लड़के खाए लेइहें तो उँघाए जइहें, निंदाए जइहें, कौनो जरूरत ही नाई ना। पहले कुल गोहूँ ढोइहें, ओकरे बाद नहाइहें, तब खइहें, समझू? तो बनवा दूनो जनी, तोहार दू जनी का का मतलब बा? काम हम दू जनी करवावत हई ना, अपने हिसाब से करवाइबे। लड़कवा तो हमार सब के है ना, तू दू जनी कौन काम करावे वाली मलकिन बना थुन के? लड़कवा हमार भुखान है, खइहें पीहें ना, आई से बड़ी चल के। और का, हम सब अपने लड़कन से न टहल कराओ, कोई बुरा मानो, कोई भला मानो, समझू? नहीं तो अम्मा का फोन कहे देहे ही, आ जइहें पता चले। यह भूल में ना रहा कि बूढ़ा चली अइहें, बूढ़ा तब्बे अइहें जब बस आए। अब बस आए नवे दिन, अब ना आई आवत है। हमारे सब बस ड्राइवर से बात किहे रहन है सब, ठीक है? अतने दिन में तोहार तोरे लड़कन के मोटाई ना झारी लेन, तब कहत जाबो। और का, हर गर्मी आवत रही, बैठ बैठ खात रही। अबकी हमार बूढ़ा अच्छा किहीं, चली गई घूमे। और यही मा संजोग भिड़ाए बड़की जिज्जी के, वनहू के महतारी बीमार होइ गए, चली गई, नाहीं तो वहू रहती बहुत ज्ञान बतौती। अबके सही मौका मिला है तुका दुइ जनी का रगड़े का, और रगड़ के दम लेब। का सोचत यह तू दुनो जनी? हाँ, तो कौनो बांधी नाहीं ही हम दुइ जनी, आपन चली जाब अपने घरे, तोरे हियाँ रहबे न करब, के करवबू? देखत हई काली तक अम्मा आ जइहैं तो ठीक है, नाहीं काल के बाद चलिन जाब। हाँ, हाँ, वह ना अइहैं, या तो चली जाओ या तो रहबू तो काम करबू। तोहरे कहे से ना अइहैं ना, चलो कौनो बात ना, देखी थी तोहार जीत होत है कि हमार। ले जाओ लड़का, जल्दी जल्दी ढोए के छुट्टी करो बेटवा, खाओ बिटिया। का रे दखिनाही, हमार तोहार कितने अच्छे से टाइम कटत है। बूढ़ा गई आज पचवा दिन आए, बढ़िया अपने सब खात ही बैठी बैठाई और घर के बड़े बड़े काम होइ जात है। अम्मा अइहैं तब खुश होइ जइहैं देख के कि गोहूँ सोहूँ सब सिरजवाए दिही ना, धोआ धाए के फैलवाए दिही। वह तो अब बूढ़ा ना है, अब की देखा नंदिया काम करती हैं कि ना करती हैं, बेशक जबरदस्ती करवावत है। और उनके लड़का जितना खात हैं, वैसे ज्यादा करवाए लेत है अपने सबे। तो एक बात बतावा, बूढ़ा के रहे फायदा है कि ना रहे फायदा है? ना रहे फायदा है, बढ़िया है। अबके रगड़ लेब ना, तब अगली बार से जौन आज 2 महीना डेरा डावत ही मई जून, काम कई देइहैं। अरे मोरी मैया, के मार दिहिस बे? तुहू लैला भतार काटो बिटिया, हमरे बिटियन सतावे चली। अरे सासू अम्मा, तू तो वृंदावन गए रहू, कैसे आई गऊ? लेव मजा लूटो, बहुत सताए रही हमरे लड़कन का, हमका। कहाँ अम्मा तोहार ना अइहैं, नैहर छोड़ा दिया बा। और आवा, लदी लदी खा, और आवा, और हेन करा, तेन करा, बहुत कुछ कहत रहू ना। अब पता चले, अब ल्या, देखियो महतारी के हमरे, जुरते दूसर बस पकड़ के भागी हुआँ से। हाँ, उनके बिटियन का सतावे चली रही, नाती पोतन से काम करावे चली रही। कहत रही, अबे ना अइहैं बुढ़ंचा। आ देखा बुढ़ंचा नाइन त कतना फायदा है, रगड़ डारत यही दूनो जनी का। या तो आज के बाद नैहरे ना अइहैं, नैहर छोड़िहैं, और या तो अपने अपने ससुरे में रहिहैं। आ हमार सबके बवाल कटे, अपन सुख से दुई रोटी खाब, खा सुख से दुई रोटी। ले बुलाए देन अपने अम्मा का, जानत ही रही जब बस बाला लइके आए तब अइहैं। ए मोर सासू अम्मा, हमसे गलती भई है, छोड़ दाबन हमार। आज के बाद गलती ना होए। अब हमरे समझ में आइगा कि नंदिन का कैसे राखे का चाही। हमरे सब सोचे ने सब बहुत बैठ बैठ के खात ही, लाम मजा निकाल ली। आज से गलती होइ गए, आज से कुछ ना कहबे। जीजी हरे के गोड़े गिरी थी, माफी मांग ली थी। ज्यादा कुछ नाहीं कराए, बस खाब बनवाए, कपड़ा धोआए, चौका बर्तन कराए। हाँ मोर सासू अम्मा, तोहरे गोड़े गिरत ही, हम कहित है आज के बाद ई मिस्टेक न हुए। हाँ, हमें छोड़ दे, बख्श दे सासू, मोर सासू अम्मा, बख्श दे। मने हम ना रहबे तो ये सब हमरे बिटियन बेटवन साथे यस करिहैं, इनके तनिका शरम ना लाग। हम आइत ना, चला बिटियन से खा बनवावत यहाँ बनवावे दा, काम करावत यहाँ करावे दा, कुछ नाई बोलेन। जैसे सुनेन हमरे नाती नतिनिन से गोहूँ ढवावत यहाँ, दुपहरिया मा खाना नाई खाए देत यहाँ, हमरे गोड़वा तरे अंगार परिगा। हम कहेन यह देखा हमरे डोले के नतीजा। हैं? तुरंते हम एक्शन लिहन, भागेन बस अड्डा। बहिन का अपने हम नाय लायन, वहीं छोड़ देहन। हम कहे जाई इनका कूट के आई पहिले। वह तो सोचत है सासू अम्मा कि तू गए रहू जौने बुकिंग वाले बसा से, ओसे अउतू तो नवे दिन बाद अउतू, जल्दी कैसे आइ गऊ? तू दूसरे बस से यात्रा कैले अथू। वह हम सोचत ही कि कैसे आइ गई, बस तो कहत ही हम पढ़ी लिखी ना है, यस कैसे आइ गई। अबे तू हम्मे नाहीं जनतू, हमार नाम है रामपति। हम बड़े बड़े का पिछारी रहन, ना जीत पाए तोहार ससुर कबहूँ, जवन अतने बड़े योद्धा रहे, हमसे जीते चली हैं, हमरे बिटियन का दुख देइहैं, हमरे नाती नतेरुआ का खाना पानी पर रोक लगइहैं। अरे सलिया भर हाथी लोग खातिन यहाँ, एक महीना बिटिवे खा जइहैं त का होइ जाए? हमरे बिटिया बेटवा का चली यहाँ, यह सब परेशान करे। अरे मोर सासू अम्मा, आज आँख खुल गए, आज के बाद हम जिंदगी मा बच्ची हरे का कुछ न कहबे, कब्बो न कहबे, हाथ जोड़ी गोड़े गिरत ही। आज जवन गलती होइ गए, कब्बो न करबे। आज बड़की जिज्जी होती तो ई गलती हमरे सबका ना करे देती, लड़ाई झगड़ा कई लेती। हाँ, हमें पता है कि घर मा बड़े के ना रहे से का दिक्कत होत है। आज बड़की जिज्जी ना रही तब्बे हम दुई जनी मनमानी किहेन है। बड़की पतोहिया हमार बहुत सरियारिक, बहुत अच्छी, बहुत समझदार ही। इन्हें दुई ठी आइ गए हैं बकलोल, अपने आगे कोई गिनती ना है। स्मार्ट बनत ही, सोचत ही हमार मर्द कमात है तो हम काहे का। अरे तोहार मर्द कमात है, कौनो हमार दमदवे हर जोतात है? तुका कैसे पता चला? काहे तू सब बेकदरी किहू? आज के बाद नोट कइ ल्या, आज के बाद अगर तोहरे सब हमरे बिटियन के, हमरे नाती नतेरुअन के ऊपर नजर राखियो और गलत व्यवहार किहियो, तो ओकरे साथ तैयार रहू परिणाम भोगे का। सुधार के राखब तुहका दोनों जनी का। आप सब बताइए हमार फैसला, ई जवन निजी किहेन, भाग के आयन बिटियन के रक्षा मा, ई कैसा रहा? बिटिया आवे तो कैसे उनका रखे के चाही नैहरे में, तनी कमेंट में लिख दिया जइहें। एनन दोनों हरामजादिन के आँख खुल जाए। और वीडियो का ज्यादा से ज्यादा लाइक, कमेंट और शेयर करिए। हमारे सब खुश हो गए।